बाबूजी। का हुआ? पेड़ के पत्ता जो हैं, हाँ। हाले लाग हैं। पत्ता हिल रहे हैं। हाँ। मतलब हवा चलेगी। हवा चली। हवा चलेगी मतलब आंधी भी आ सकती है। हाँ बाबूजी। आंधी आएगी तो खंभे गिर सकते हैं। अरे। लाइट काटो। लाइट काट दी। तुरंत लाइट काटो। अरे। जाओ, जाओ, जाओ। तुरंत लाइट काटो फटाक से। बाबूजी। हाँ। बहुत गड़बड़ होएला है। का हुआ? बादर बन रहा बाहर। अरे, बदली हो रही है। हाँ। बदली होगी मतलब? पानी बरसी। पानी बरसेगा। और पानी बरसेगी मतलब आंधी भी आ सकती है। हाँ। खंभा गिर जाएगा। अरे, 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 दौड़ो, दौड़ो, लाइट काटो। लाइट काट दी। लाइट काटो। पूरी दिन भर काट दी। अरे, पूरी दिन भर काटो। अरे। फिर सुबह देखा जाएगा। हाँ। तुरंत काटो लाइट पूरी। अरे, बहुत मौसम खराब होने वाला है। बाबूजी। हाँ। बहुत गर्मी है। अरे, गर्मी बहुत है। दोपहर होइ गए है, ना हवा चल रही, ना कुछ। हमका लागत है, जितना आदमी है, सारा पंखा के सामने लेटा है। लाइट के मजे में है, बढ़िया पंखा, कूलर चलाए, आराम से सोए रहा होई दोपहर में आदमी, हाँ, हैं? हाँ। ऐसा करो, हाँ। लाइट काटो। लाइट काट दी। मजा आएगी। हम कही दिन ला पूरी दोपहर में काट दी। दोपहर काटो, शाम का दियो लाइट। चलो, बस ठीक है। काट दे जाए। जा। जा, जा, जा। तब अबहन मजा आई सबका, जहाँ पर लाइट जाई, तो मजा आएगी सबका। बाबूजी। का हुआ? आज तो बहुत जरूरी काम है रात में यहाँ। का काम है? मैच आ रहा है इंडिया पाकिस्तान का। अरे, इंडिया पाकिस्तान का मैच देखे के लिए सब इंतजार कर रहे होइहैं। हाँ। हैं? तो एक काम करो। यहाँ तो इंतजार कर रहा। लाइट काट दो। लाइट काट दी। मैच स्टार्ट होए वाला हो, बस तुरंत काट दो लाइट। 8 बजे स्टार्ट है, 7 बजे लाइट काट दे। जब मैच खत्म हो जाए, हाँ। उके बाद आधा घंटा बाद लाइट देओ। अरे बाबूजी, का बात कह रहे हो, लाइट अबे काटे दे रहे। मजा आई जी। बिल्कुल, जा रहे हैं बाबूजी। गरियाए वो आदमी कसके? अरे गरियाई तो गरियावे तुम दो। काट दो लाइट। लेकिन सबकी काटे कि खाली गाँव वालेन की? अरे गाँव वालेन की केवल काटे हो, शहर वालेन के ना काटे हो। ठीक, ठीक बाबूजी। शहर वालेन के कटिहो, हाँ। डंडा कर देहैं हमरे आए के यहाँ। या बात सही के तुरंत ही गरियावे लागत, फोन मिलावे लागत है। गाँव वाले बेचारे वो पकोसा करिहैं गर्मी में यहाँ। हाँ। तुम लाइट काटो। ठीक, ठीक। जाओ फटाक से काटो। और काटो, सुबह आवे के अब लाइट, रात भर लाइट ना आवे। ठीक, ठीक। पूरे गाँवन की लाइट काट दो। ई वीडियो के यहाँ अतना शेयर कर देव, अतना शेयर कर देव कि बिजली विभाग वालेन तक पहुँच जाए। या भैया, वीडियो बिजली विभाग वालेन तक पहुँचावे का है, शेयर करके। अच्छा, यो गाँवन में बताओ। यहाँ लाइट है नहीं देते हैं। नहीं, यो बताओ, हाँ। बात सही करेन कि नहीं सही करेन? बिल्कुल सही बात हम तुम करेन, गाँवन में लाइट दे नहीं सकते तना हैं। लप्पद काटत हैं बिजली। हाँ, और जो अगर शेयर करके उनके तक पहुँचा दे तो गाँवन में लाइट बिल्कुल बढ़िया है, पानी तना। और कमेंट करके बताओ वीडियो कैसी लगी। हाँ, कमेंट करके जरूर बात सही कि नहीं? और का, और शेयरो करके बताओ। शेयर करो। यूट्यूब पर जो कोई देख रहा है, तो भैया सब्सक्राइब कर लो। और जो कोई फेसबुक पर देख रहा है, तो जाके यूट्यूब पर सर्च करो फंजोयल टीम, ठीक? और सब्सक्राइब करो यार, थोड़ा सपोर्ट वपोर्ट करो। और का? और इका अगला पार्ट बने अगर या बढ़िया वीडियो चली, हाँ। तो और बतइबे कि बिजली विभाग वाले कौन कांड करत हैं। भैया, या वीडियो जो है खूब शेयर करें, दबाए, खूब शेयर करो, का वायरल कर दो, वायरल करे के है।